और हो लंगड़ काका, ठीक बाटा? हाँ। कहाँ गए रहा? गए रहे, हाँ, वही नरवा में रेस होत रही। हाँ। वही रेस जीत के लौटा ही, वही में पाए ट्रॉफी। कहो यार, ई रेस जीता बक सपना दिखावत हमका। रतियो टीम लगत पियो के सो रहा का? जय राम भैया। जय राम, जय राम। बैठे आओ, बैठे। और बतावा, कैसे उदास लगत है यार? अरे यार, का बताई, नरवा में रेस चलत रहा। हाँ। रेस जीते रहे। हाँ, हाँ। और फिर वो टॉफिये गायब होइ गए, हेराई, पता ना कौन उठा ले गए। ये तो बहुत गलत हुआ। अच्छा, तबे हम कहत रहे, आज सुबह लंगड़ काका जात रहन, जाना? हाँ। वो एक ट्रॉफी ले रहन। अब भाई, हम कहे कहाँ से लौटे है, कहता रेस जीत के। हम तो बड़ा तंग रह गए, हमके सरो बताओ, एक तो लंगड़ आदमी कैसे रेस जीते? हाँ यार, तबे हेरत ही कब्बे हम टॉफी, वही बदे टेंशन नहीं। देखे कितना वह यार मेहनत करे रहे, कहिए सरवा दौड़ लगावत ही। अरे हम समझत अब ही। जीते तो लंगड़ चाचा का वह लंगड़ समझत ही, चली क्या उनकरे लगा? चला चल जाए तो लंगड़ चाचा चली के लगे मिल जाए। बताई देते। हाँ। तो सुनाती कहा चला लंगड़ चाचा के हम बताई थे। अरे लंगड़ चाचा। तो हे काका। हाँ। कहा तही, जौन सुबह वो ट्रॉफी दिखावत रहा, कहाँ बाटे? काहे के? ए यार, ये जीता रहन ट्रॉफी, नरवा कहत रहन रेस होत रहा कि हम ट्रॉफी जीता रहे। अब बतावा इनका ट्रॉफी, अब हमें लागत बस करा तू ही गड़बड़ी करे है यार। अरे हमार पाटीदार रहन और जीते हैं तो इनका ले देब हम, यही बदे सबेरवे से जाए के वहीं हम बैठे इंतजार करत रहे, अगर ये जीते तो लेके भागब। अब हम इतना दिन से उठा मेहनत करता ही ओकर का? तो का करी भाई, पाटीदारे के हम जीते देब? हट के चला जात जा, हट के चला जात जा यहाँ से, हमारे लगे। अच्छा यार। क्यों खोते ना, जाए दे, जाए दे। चाचा ना।